कटाए आयु तू नाक हुआँ जाए के। अरे काहे ना कटान? इतना भगवती काटे पर संतापी हैं, तुहें ना देखाई पड़ता है? आज एक हफ्ता से जाई थी हम घरा, रोज दुपहरिया में लइटिया जैसे हम पहुँची तैसे काट लिए। कटाए आइन ये नाक, कटाए आइन, हुआँ सब हमें चीन्हत जानत ही। अरे, एक तो वैसे मार के हमका भगाए दे हैं, एक जने हाथ पकड़ी, एक जने बार पकड़ी, एक जने मुँह पकड़ी, और जने गोड़, बल भय काड़िन, और तू हियाँ आए के हमका और काड़त हो। धन्य हो, कहाँ रहू ऐसे पहले तू? दीदी के फोन। हेलो, हाँ दीदी नमस्ते। ठीक है दीदी? नाहीं दीदी, का होत बा, का कहत ही नहीं, खेत सफियावे आई रहे न, खेत सफियावे के बाद धान लगावत ना है। हाँ, हाँ, बेरनिया तैयार होइ गए है। अरे तू हमें कौनो परेशान ना के बाटो, हम खेतवा सफियौती है और बतलाती है, हमार दोनों काम होत है। अब तू कौनी तरफ खेत सोफियावती हो तू? हुआँ दीदी से बहुत आपन अवार्ड लेता, हुआँ तू बतावती हो। अरे दुइ पेड़ ज्यादा उखाड़ दे हो बा। तू कै पेड़ उखाड़ी? जब से आई यही ठाड़ तू बैठी हो, कहूँ अम्मा के लगे फोन लगावती हो, कहूँ दीदी के लगे फोन लगावती हो। ये हम सुबह ही ना ट्रैक्टर। अरे तो हाल चाल ना लिए। ये खेतवा में हाल चाल लिए का है? अरे प्रभु, जब हियाँ सफिया होइ जाई तब तो अगवा घुसकी। कई खर तू उखाड़ियो? अरे जब फोनवा बतलाई छुट्टिया पाई तब तो उखाड़ी। ना तू फोनवा से बतलाई तू छुट्टी पउबू, ना खर तू उखड़बू। अरे तो केहू न केहू का आई जात तो हम काव करी? हाँ तो तू अब चल दियो घरे, हम अकेले सफिया लेबे खेत। हम घरे ना जाबे। जैसे आइन चार दाईं तो वहाँ पेड़ ते छाँय गइन और यहाँ बैठ के कबोधन करती हैं। छाँय ना। बहुत ज्यादा तू उफर परी है, यक्का उखाड़ इधर से उधर नहीं टेढ़ भवा। अरे ना तोरे पसीना हो तो हम का करी? मारे गर्मी के मारे ओके हम जाते ही पेड़ के तरह छाँय। हाँ, बहुत ज्यादा तू भदरक कइ दिहे होगी। हाँ, हम जाते हैं, मेरे मारे तेज के गर्मी लागे, हम जाते ही। इतनी तेज गर्मी, इतनी तेज गर्मी में रहा इस वक्त है। अरे ना तोहरे गर्मी लागे तो हम का करी? किंचा जुड़ाए का आई थी, मारे थे परेशान कर दिए थे। तो बर जाती है, किंचा पेड़वा की तरह हवा ना चलती है, किंचा हवा चलत हुए जुड़ाए ली। घरे जाब तो पंखा चलाए के सो, किंचा आराम करब, तब जाए के हमार मूड फ्रेश होए। दिमाग खराब कर दिए थे। ए, अब चली आओ, सुइताए भए हो तो। उखड़ परा, हम ना करब। काम धाम एक पैसा के ना करे कहो, छहाए गए बाटिन। दसों मिनट नहीं भवा खेते में, जब से आइन तब से दीदी बहिनी, दीदी बहिनी, दीदी बहिनी में लाग गए हैं। अरे कहाँ जात ही रे? ई घरा कहाँ चल दिही? हे, हे, रुक, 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 रुक। रहा दियो, भाड़ में जाए, हमहू जाई तहन, हमहू न खेतो से फियाऊ। बह जाती है, यहू किंचो हवैयो नहीं लागत है कि चदरियो के तरह किंचो हवैया लाग जाए। अरे राम हो, बहुत जोर गरमासत है। ए, ये काम करो, बहुत जोर पियास लागी है, जाओ एक गिलास पानी ले आओ तो। फिर तो आ मेरे चपक के बैठा। हाँ, तोहरे देहिया में एसी लागी नहीं है, जौन चपक के आके बैठन हम। जाओ पानी लेके आओ एक गिलास। हे सुना, जब तक खेते में रहे, तहुलिक तोहरे आँखी में गड़ेन हम। अउ आए के तख्ता बैठेन, त यहूँ तोहरे आँखी में गड़त ही, करकत ही। का जानी कौन पंडित हमार बियाह बिचारे रहा। अरे तो दूसर बिचरवाई लियो पंडित से बियाह फिर से। पनिया लउबू कि नाय? पनिया वनिया भाई कुछ ना है, हम जात ही पहले पंखा चलाए के जुड़ावे। हाँ तो जाओ तू। तो वही लागे आए पानी वानी। हाँ हाँ जाओ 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 तू जुड़ाओ। मजा नहीं ना कि या ठुक तिनका यहरी सोहरी होइ जाए। हरदम आग लाग रहत है इनके, चाहे नैहरे में एक ठो बेना ना रहा होए। जब से आई हैं हियाँ एक गिलास धोग राजी नहीं, संझा सुबेरे चुप्पे से हम धोई दी थे कि गाँव मनई जाने ना। अब हुआँ ससुरारी हम गवा रहन, अरे नैहरे गई रहिन अपने, हुआँ कूद कूद काम करती रहिन। यहाँ नहीं सपरत एक्को। चलत ही किंचब जुड़ाब। अब जौन आनंद के नींद ये का बताई, पानी पपहा पइहें जब पइहें। लैटिन काट दीन, यस पर संतापी हैं भगवती काटे कि हम काव बताई। जैसे हम खेते से आई थी, तैसे लाइट काट देई हैं। रोज डेली के यही नियम बनाए लेहे हैं। इतना पर संतापी होइ गया हैं। अब यस काम ना चले, हम जाब बिजली विभाग फीटर पे, और चाहे आज मारपीट होइ जाए, चाहे हमका खुदे लड़े के पड़े, इनके हिम्मत या बिजली न देई हैं। अरे इतना तो सोचे समझे के चाहबे करी कि बेचारी खेते से आई है, दुपहरिया में जुड़ाए आराम करे किंचक कि नाही, लेकिन इतना पर संतापी जैसे पहुँचब तैसे काट लेई हैं। जब तो ही आज बिना गए मानब ना, और लंगियाली हियाँ पहिलेन से, का पता मरइन काटे के न पड़े। का से कमला, खा से खाबे, गा से गउबे, घा से घरे अउबे, अरे बस सोई जाबे। कमरा में हेरन हम, किचन में देखेन, बाथरूम में हल्के देखेन, एक जनी पता ही नहीं का जनी कहाँ चली गईन। वाह, एक जने पढ़े बैठा हैं, आवे जाए कि एक अक्षर नहीं, किताबा लइके बैठा हैं। पढ़े लिखे कुछ होई का नहीं? अरे हे। हाँ भैया। अरे कहूँ भौजी के बने देखे हो हैं? ना, भौजी ना देखेन, हम पढ़ाई में ध्यान लगाई थी, भौजी कहाँ देखब, हम ना देखेन। कहाँ चली गईन यार, बड़ी समस्या। तो न कमरा में है, न किचन में है, न गैलरी में है, न बाथरूम में है, तो आखिर गईन का जनी कहाँ चली गईन, हमरे समझ में नहीं आवत है। एक तो हुआँ खेते में बैठ के परपंच करते रहिन, घरे देखाई नहीं पड़ती हैं कहाँ बाटिन में। घूमे खूब, खूब घूम लिए ये। एक तो हुआँ खेते में, हुआँ इनके तप्ता लाग रहा है। का भैया बर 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 लगाई है? कुछ यादे न होए, यस तू जस चिल्लात हा, हम पढ़ी कि तहा प्रवचन सुनी, चाहे तनी उधरिया बरबरा। पढ़त हो? हाँ भैया। का पढ़त हो? सुनाओ तो अच्छा, का पढ़े तू, का याद किहो है? का से कमला, खा से खावे, गा से गाना, गा से गउवे, घरे आइके सोई जावे। यही पढ़त हो तू? यही कहत हो, बर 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 लगाए हो, हमें याद न हुए। का से कमला, खा से खाबे, गा से गउबे, घा से घरे उबे सोई जाबे। तो और का? यही लिखा बा हमा। हाँ, यही लिखा है, पढ़ा। बस करो, अब की तू कलेक्टर होइ जाबो, बगैर पढ़े रह दियो। पढ़ाई का एक जन तुम्हारा दिमाग खराब के है, दूसरा तू बेकार में खाली फीसिन जमा होती है और कुछ नहीं। तोहरे ऐसा का पढ़ब बेकार है। जितना तू पढ़बो ना, वहाँ से ज्यादा तू स्कूल में गेदहरन के जाए खराब कर देबो। अरे पकड़ी पकड़ा होइ गयो हम, उ तो कहा जौन एक बित्ता रहा हुआ है, छोड़ाए दिहिस। नहीं तो हम तो गयन तो हियाँ बड़े फुर्तबाजी में, लेकिन जौन धक्कड़ धक्कड़ रहे सब कि एक दाएं पकड़ लेते से चुटकी हम तो हम फुदुक्की बन के रह जाइत। कि एका आए तू डपोट के पकड़ लेती हो। अरे हम ना पकड़ ली तो ऊ पकड़ लेते डपोट के, तो हम फुदुक्की अस रह जाइत। अरे तो के पकड़ लेते तुमका? फुदुक्की अस रह जाती हो। निंदिया तोहार पूर होइ गए। सोत रहने, जब देखा तू आग बगूला भा रहा था। कि आए तुम्हार डपोट के पकड़ लेते तू फुदुक्की होइ जाती हो। अरे जे रहा और के? अरे तो के रहा, वही तो हमहू पूछी तहन। सपन उपन में कुछ देखियो का? जब देखा तब हमका देख के जरबे करिहे, इनके नजर में हम हरदम सोबे तो करी थे। जैसे खेतवा में गई उफर परी, वैसे घरों तू उफर परत हूँ। कलेश लगाए रहे, लइटिए नाय रही ही। हाँ, तब का करी, लइटिया नाय रही तो हम कहन कि ना रहे। कलेशवा लाग रहत का लइटिया रहे। कलेशवा तुहीं ठाड़ करत, हम नहीं ठाड़ करते। अब भले ना रहे लइटिया। हे, तोहरे मनाए डांगर न मरे का जान लेहा। बिहान से बिजली सारा दिन रात न रहे तो बताया। हाँ, हाँ, वो तो तू पावर हाउस यहाँ बनवावा जाती नहीं हो। अरे पावर हाउस ना बनवा जाती, पावर हाउस गई रहन हम। नाक तो कटाए आयु तू, कटाए आयु नाक तू हुआँ। हाँ, काहे से तोहार हुआँ आजा बैठा है ना, नाक कटाए आयन। केसे केसे मिलू तू हुआँ गई रही? अरे केसे केसे मिलेन? तीन चार जने रहे, पाँच जने। अब इनसे बताई केसे केसे मिलेन? केसे केसे रहे वहीं से भाई? फोटो खींच के लाई हन। अरे तब्बो तो बतउबू केसे रहे हैं सबही। अरे एक जने रहे हैं एक बित्ता के। और वो कनगुरिया कितना पातर रहे हैं। और थोड़ा पक्के पानी में हल्का हरा कई के रहे हैं। और थोड़ा ऐसे मोट के। कटाई आयु तू नाक हुआँ। अरे हुआँ हमार एक ठो दोस्त रहत है, गऊ हुआँ जनाए आयु तू। और एक जने रहे हैं डेढ़ बित्ता के, और एक जने रहे हैं 3.5 बित्ता के, और एक जने रहे हैं 3.5 बित्ता 2 इंच, और एक जने रहे हैं 5 बित्ता और 3 इंच आधा और। बस, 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 बस। तू हुआँ गए रहू बिजली विभाग, बिजली के ताई, तू हुआँ गए रहू सबका नापे। अरे, इतनी हमार नजर कमजोर ना है ना, हम देख के बताई तिहन कि इतना रहे हैं सबही लगभग। कटाए आयु तू नाक हुआँ जाए के। अरे काहे ना कटान? इतना भगवती काटे पर संतापिया तुहे ना देखा पड़ता है। आज एक हफ्ता से जाई थी हम घरा, रोज दोपहरिया में लइटिया जैसे हम पहुँची तैसे काट लिए। इनके इतनी बड़ी हिम्मत है के बाय? अरे तू सपन देखत है, तू खेत से लौटती है तो लाइट काटी कि ना काटी? काहे? आजकल के जमाना है, मनई दूरी से देख ले कि के काव करत बा, के काव ना करत बा, तो वका ना देखत है वह कि खेतवा से अगला जाती बाटे। ला लइटिया दई दे। धन्य हो, कहाँ रहू ऐसे पहले तू? हे, एक बात कही, जौन एक बित्ता का रहा, जैसे अगनाई बोलेन और तैसे मुँह पकड़ दबाए दिहिस। आहे, ये तो नहीं ना, जैसे गएन हम कहा, "का रे भगवती काटा, ई बताओ, जैसे हम खेतवा जाई, तुहें भगवती माई उठाए ले जात ही, लइटिया तैसे तुहें काटे का बनत है?" तैसे आवा हमार हथवा पकड़ लिहिस। तू हुआँ हथवा पकड़वावे गए रहू तू? अरे, इतना है ना, गलवा पकड़िस। अरे भगवान, हुआँ तू गाल दबावे गए रही नी। अरे, गलवा ही ना, बरवा पकड़िस। हुआँ बार बंधवावे गए रही है? अरे, इतना है ना, करिहइयो पकड़िस। कटाए आइन ये ना, कटाए आइन, हुआँ सब हमें चीन्हत जानत हिन। अरे, एक तो वैसे मार के हमका भगाए दे हैं, एक जने हाथ पकड़िन, एक जने बार पकड़िन, एक जने मुँह पकड़िन, और जने गोड़ बल भाई काड़िन, और तू हियाँ आए के हमका और काड़त हो। भले तू काड़ी गई, गए रहिन हुआँ बिजली विभाग। जाओ चुप्पे अंदर। नाक कटाए आइन जाए की। इनका जना पड़ता है, हाथ पकड़वावे गए रहन हुआँ। इतना पूछा था कौने मुसीबत से आई, लइटिया देई है कि न देई है। अरे तू हुआँ गई रही जंग लड़ाई, अब भले मारिन तुहैं, यह लतियाव रहा गोड़ हाथ टूट जाते। हुआँ गए रहिन हाथ पकड़वावे, गाल मिजुआवे हुआँ। नाक कटाए लिहिन। हमार दोस्तवा मिले तो कौन मुँह लइके जाब, वका हम देखावे इनके सहूरे पे।